का भौजी? का छोटकऊ? भौजी, तू कब तक ऐसे रहबो? जवन होई के रहा होई गया, अब भैया वापस थोड़ी नहीं तोहरे रोए गाए के। छोटकऊ, अब 21 साल भा हमार शादी भए, हमका छोड़ के चला गएन। भौजी, तू टेंशन जिन ला, भैया तोहे छोड़ के चला गए बाटे न, लेकिन हम तोहार सहारा बनब। छोटकऊ, कई दिन तक तू हमार सहारा बनबा? भौजी, तू जब तक चाहा तब तक तोहार सहारा बनब हम। हमका भरी जवानी में छोड़ के चला गए हैं, हमार जवानी कैसे कटे? भौजी, हम बाटी न, तोहार हम सारी इच्छा पूरी करब। सही में कहत हा छोटकऊ? हाँ भौजी, एकदम सही कहत ही हम। तब का हियाँ बैठा है, चला अंदर चल जाए। चला। भौजी कहाँ मोखना के अंदरवा लिया के जात हइन? चली देखी तो काव करे लिया के जात हइन। आवा छोटकऊ, बेडरूम में चला जाए। किस भौजी बेडा वाले रूमवा में लिया के जात हइन? जाए देखी। छोटकऊ, अपने से जौन करत ही सही करत ही? भौजी, कौनो गलत चीज होबे ही न करे, ठीक बा? अब भैया नाई बाटेन त का करबो तू? छोटकऊ, तू सही कहत हा, उनका याद कइके हम कब तक रहब? भौजी, तू एकदम सही कहत हऊ हा, हम्मे तू न बहुत सुंदर लागत हो। छोटकऊ, हमहू प्यार बिना बहुत तड़पत ही। तो भौजी, इंतजार केथा करत हो, चला प्यार किया जाए। चला। छोटकऊ, जा, भियान फेर आया ना। हाँ भौजी, आउब भियान हम। का हो, अंदरवा का करे गया रहा? देखा छोटकऊ, हम दू जने जौन करत ही करई दे, हमरे दोनों जने के बीच में आवा जिन। भौजी, तू जौन करत हू ना, बहुत गलत करत हू। हम माई बाबू से बताई देबै। जा, जेसे बतावे के बताई दे, हम केहू से डेरात नाई। भैया के मरत देर नाई भा, तोहार खेला चालू होई गे। का करी, का वो अब वापस आ जइहें? जा हो तू जा, डेराए उराए जा। बतावा, कौन मामला है, हमका बोला के लाई है जौन? प्रधान जी, जानते हैं हमार भैया खतम होइ गए हैं। हमरे भौजी जौन है ने, मोखना के लियाए के अपने बेडरूम में ने पता न काव करत रही। ऐसे कैसे लियाए के चली गई बेडरूम उनका? हम उनका मना करे इतना, वो कहिन है, तोका जौन करे हो कइ ले। ऐसन करा ना, तू अपने भौजी के भेजा हियाँ, हम मोखना के फोन करके बोलावत ही तुरंत ही। ठीक है प्रधान जी। हाँ, बुलावत जा। कहो मोखन, तू ई बतावा, इनके घरे में काहे गए रहा? प्रधान जी, भौजी बुलाए रहिन तब गा रहे हैं। कहो, तू इनका बुलाए रहू है? हाँ प्रधान जी, बुलाए रहे और बेडरूम में लिए गए रहे। तू ई बतावा, अबे बहुत दिन ना मनसेधू खतम भए भा, तू ऐसे ऐसन काम करत हू, समाज में कवन संदेश जाए तोहरे करे से? हमसे समाज उमाज से मतलब ना ने, तू का करे आया है, का बतावा? अरे, जब ऐसे ही करे के रहा ना, तोहरे देवर रहा, वहीं लाए रह जाए के रहा, घरे में रह तू, कतौ बहरे न जाए के परत। हम देवरे लाए ना रहब, हम इनसे बियाह करब। भौजी, लेकिन हम तोसे बियाह ना करब। कैसे न करबे बियाह? हम बियाह तोहिन से करब, चाहे जवन होइ जाए। देखा, तोका इनसे बियाह करइन परे, इनके बेडरूम गए रहा ना, तोका ऐसे आरोप लगाए दिए ना, तो यह परेशान चला जाबा जेल। प्रधान जी, बताओ तब काव करी हम? काव करबा काव, चला मंदिर में कराई दी बियाह, दुनिया रहा आराम से। लेकिन ये तो विधवा ही ना, इनसे हम बियाह नहीं करे चाहत ही। हाँ, जब बेडरूम में इनके गए रहा तब विधवा ना आई रही हैं, तब कुंवार रही का है? प्रधान जी, हम इनके साथे बियाह करे बिना तैयार है। चला हमार मंदिर में बियाह कराई दे, हम इनके साथे रहब। चला फिर कराई दे दू जन बियाह। आवा।